उतनी दूरी चला आवा गा, ओका पहले पूछ लिया, घरा वरा कौन है। हम ही जानते ही यार, लागत है दुकान रही इनके घरे के रही। हाँ, मड़ई वड़ई बताए तो रहे, दुकानी हुआ है। वो का पूछ ली। भैया। हे भैया, यहीं आवा। अरे, अरे, हम आवा। कैसे आई हैं? अरे भैया, बलमा का घर कहाँ है? ऐसे जाया भैया, ऐसे पिछुआ है। अच्छा, मतलब सही जगह पहुँचा है। एकदम सही जगह है यार। बर देखियो, देखी मामा हा का भयवा? हाँ भैया। सही मा? और का? अरे बड़ी नीक बिटिया है यार, बड़ी कामकाजी है। तो बस। अरे चलते हैं, जो हम कहाँ से घर ये है, 10 घंटा लगा। अरे यार, बिना जाने वाने कैसे चला जाए? अरे लोकेशन दिखा तो मड़ई यहाँ, दुकान यह है, 10 घंटा लगाया है। ठीक है भैया, धन्यवाद। ये कुकुरिया बहुत भौंकती है। बस, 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 रुक, रुक, रुक। हमें जानते ये आ घर, ये आ, ये आ। भैया, हाँ, ये आ। कोई दिखात नहीं है। क्या हुआ हो? अरे, आ गया भैया। और सब घरे बाटे बाबू, और हम आवा ही। ठीक ठाक है, कोनो दिक्कत ना है? सब, सब बढ़िया है। और बेटवा ठीक है? अरे गोड़वा धरबा की बस ऐसन? अरे। हाँ, खुश रहा। खुश रहा, कहत ही। यार कुकुर काटे, काटत ना है। अरे बहुत भूखत ही है। चला ठीक है, घरे में अम्मा हरे भले हैं। एकदम सब। चला ठीक है। आवा, अंदर आवा। अंदरवा का हिले उसे जड़ाता है। नहीं जड़ाते, बात समझता नहीं। जानता है गाँव में जो ना बड़ी दिक्कत होत नहीं, उसट हो जात बिया। कोचा पीछी बहुत ना होए। नहीं, तुम कहती सही कहा। अरे, आओ बाबू। समझा, बात समझा करब हम, हम तू ना समझ में समझे तो लौंडा है। कइयो जगह दिखाई भाई का? अरे, वो समझा करा, होत रहा था ना, रुपया है क्या नहीं? चला, चला, अब अंदर चला। अरे, चला, पहले तू यार दूसरे घर में ऐसे में घुसे रहा। अरे, हमारा मेहमान है, यार, भगवान आया, चला अंदर आवा। आवा यार। अरे, हम तो चलते बैठो, आवा। आवा। ऐसे बैठे। कहा था, यहीं ठिकात हुए ना, चलते हैं, वहीं बैठा जाता है। अरे बैठावा यार, चाहे जहाँ बैठावा, तू तो नाच नचाए यार। जब से यार परेशान कर दिया। देखा, लड़की देखे आवा, समय लागे, अगर समय सुकार न लागत हुआ तो जो ना भाई भूमि बैठा हुआ। नहीं, नहीं, हमारे समय, क्या ही कहा जाता है समय दे के आवा। हाँ, तो कहाँ बैठे, एक बताओ तो चला, फिर बहिरवे बैठा, जब यहाँ ना ठिकाता है। हाँ, तो एक जगह बता दे हाँ, भाई, चला, वहीं बैठा। बार बार यहाँ बैठा, वहाँ बैठा। हाँ, बिटिया वाले ही सुन लेता है, अरे नहीं, नहीं, ये फर्जी वैसे तो चला, ठीक है, बैठ लेता है अपने यहाँ। हम ही कुर्सी पे बैठ जाते, तू ये पे बैठ जा। तू ये पे बैठा। हो सका तो दो तीन, दो कुर्सी ले आवा। भाई, दो तीन ना, एक ठी आ सकत बस। कहीं जानते हैं, दो जने बवा, हम आई, माँ बेटी बा है, चंदवा है। और माई? माई नहीं ना जानता, खत्म भाई, बहुत दिन हो गया, ओका पाली पोसी ना महीन की है। अब तू आवा, कम से कम पसंद करके जा भैया, तब मैंने हाँ, माई लड़की आवत खाइए ना आया है। नहीं ना, जो नहीं, हमारी नहीं माई बाप सब। जिस कहा। नहीं, ठीक है, कोनो दिक्कत नहीं है। तो लाई कुर्सी पे बैठ तू का दिक्कत नहीं है, लेकिन हमें तो दिक्कत आ। ऐसे नहीं देखे भैया। बिया ठीक। हाँ, कुर्सी पे बैठा नहीं, ऐसा ठिकात नहीं। पोछ पाछ के कर। ले बैठा, लड़के के बाप यहाँ बैठ लिया, हम पोछ पाछ देते हैं। बिया ठीक ना आया बेटा। ये ठीक है, हम हम बैठा। जानता है? तो काहे भैया बैठा, खटिया बैठते रहे। अरे हम कहीं सबने लड़का है, लड़का वाले हैं तो भाई अब लड़कवा ही है। अच्छा, ये है? लड़कवा ही है। लड़कवा हम ही है, बैठक। और भैया भले हैं? हम भले ही, बाबू से पूछ ले, बाबू भले हैं कि नहीं? भले हैं? हाँ, हम तो भले हैं, लेकिन बेटवा, एक दिक्कत यह है, लड़की के माई नहीं है। देखा, अब जोन लड़की तो है बाबू। अरे, लड़किया तो है ये, यहाँ तो वह तो कहा था ही जो ना, का नहीं, बताई? लड़की में कोनो कमी ना बेटवा, वो तो ओकर पाल पोस के ओकर नंबर एक चीज शिक्षा दे ही। अरे, सभे कहा थे लड़की में कमी नहीं ना। नहीं, वो तो सही है, अपन अपन बात ही है। तो अपन बतावा। ठीक है, बस वह लड़किया दिखाई दिया। लड़की बा? हाँ, पसंद नापसंद भाई, एक शर्त है, लेकिन हम एक शर्त पे दिखाऊ, लड़की पसंद करबा कि ना करबा? ओकर अरे, पहले देखा तो पहले हम तो पहले बताए हैं, लड़की तो भाई ठीक ना होए, बियाह यहाँ ठीक ना है। काहे? लड़की बेशक सही, वह लड़की के माई नहीं है। लड़की माई अपना जा भाई, जरूरी थोड़ा बा कि लड़की माई रहा तबे जो ना है बिटिया के ऊपर अरे तू ना समझ बे। तो क्या हाइट वाइट लगाए रहत है, जब से देखा था ये उतरबे नहीं भैया। ऐसा है ना कि ज्यादा ठंडी बहुत ही है और उम्र कुमर हो गया है तो जड़ात बहुत। हाँ, जड़वा तो परत है। जड़वा बहुत पड़ता है, सुबेरे उबेरे उठे ना जात। हाँ, वही बिटिया हमार चंदवा संभारे है, नहीं तो जानते हैं, तो तोहार कैसे कटत होए? अब कटत का हो? आधा दिन आधी रात ही कटत यह है। अच्छा बैठा भाई, पनिया देती, पी लिया। ले आवा। का झांकत है यार उठ उठ के? कुछ ना, देखत है, बहुत पुराना घर बना है। ये घर पुराना ना हुआ है। हाँ। अब एक जल्दी में तो उठवाइन है। अच्छा। कॉलोनिया मिली रही तो हम कहेन एक ईंटवा पोतवाए दे, वहीं में लगवाए के मटिया चोपवाए दे और सीमेंटिया बचाए, जानता भी अब काहे से करबे, समझी समझे। अच्छा समय बैठा भाई, पनिया पी लिया, दू दू घूंट आए। अरे अल्लाह, उते आप कहत ही 10 घंटा लगाए है वही में जो है, नान भरे एक दिन एक तो। कहत ही एक गिलास में लाई, तू दोनों नीचे काम चला लेबा। एक गिलास में। का कहता है? कहता है एक गिलास लाई, चला लेबे। का गिलास में चलावे का? अरे एक गिलास में पनिया दी, दोनों आधा अपना पी लेबा, पूछे तो का कुछ दिक्कत हो जाए? ये पनिया ले आवे का। नहीं, लावत है, अच्छा। नहीं, रहा दिया, रहा दिया। अच्छा सुना, गुस्सा ना, हम लड़की वाले ही भाई, बचाऊ थोर थोर, एक जनता है यहाँ। बैठा, लइके आवत ही पनिया है। तो यस करना बचावा जो है। ठीक है, लावत है। देखत है बाबू, अबे बियाह तय ना है भा, ई हालत ये है, बताओ। हमार कहा मान्या। तो कह लिए अब ना, ऐसे होए। रहा देहा। पहले लड़की, लड़की पे सब डिपेंड है। देखा था पानी पिए में जो है किच किच के है। का पानी बता भैया? कुछ ना, आई गया। आई गई ना, कहता ही। हाँ। मेज वो तो वहाँ ही भूमि धरता ही। अरे कोनो बात नहीं ना, पहले कोनो हम लंदन से। का बाबू, कम सुनो थे का? हाँ। दे, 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 ले पिया, ले पी लिया। सूख है? ऐसा है, बस रखे रहे, चूंटी बहुत लगा तो लाग दे दी। नहीं। हाँ? अरे कुछ खा पिए के मिले, बस खाली पनिया नहीं खा। अरे वो लाग तो रही बस अथवा, लेकिन वो चूंटी लाग गई भाई, लाग देब कहबा कि इतना बस गड़बड़ हो गया है ना। का लाग गई? चूंटी लाग गई, चूंटी। चूंटी लाग गई? हाँ। अच्छा, तो चलो पनियो रहा दिया। अरे, एक पी लिया, अरे, हम पी ले। एक पिए जाए पिया, हम पी ले। अच्छा, लड़का पी लिए। हाँ, ये नहीं पिया, ये नहीं पिया था, चूंटी माटा। ये कैसे पियत पनिया, ये ऊपरा से? का कहा? हाँ, सुनत का होए? बाबू, हमरे कम सुनत है। कहत ही पनिया ऊपरा से पियत ही है। हाँ, आदत पड़ गया है। चला, ठीक है। केहू गिलास जूठ ना करते। अच्छा, हाँ, हाँ। मांजे वाला केहू आइए नहीं ना तोरे। हाँ, वो लेकिन मांजे तबो परत है। हम सब बहुत फरचाइत बनाई यही। भले 4 दिन ना नहाई। और तनी जल्दी करावा। अच्छा। लड़कियाँ देखबे कि चलबे वैसे? पेट्रोल खर्चा करके आवे का, लड़कियों ना देखी? नहीं भैया, गुस्सा न, देख लेता यार, सामने आवा है, मान ले पसंदे हो जाए। सुनता है? लड़कियाँ दिखाई दिया जो अच्छा, है। ठीक है, जात ही लावे। एक ले जाई। हाँ, रहा दिया का हम ले जाओ, रहा दिया। नहीं, एक रहा देते एक हैं। हम अपने यहाँ ले जाओ। अच्छा, रखे रहा, हाँ। लेकिन वही चला गया तो मान धो जाया। आवत ही लेके, बिटिया का। ना, मुँह खोलू ना। अब बिटिया, अब। बाबूजी, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। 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 बियाह न होए। काहे ना होए भैया? काहे गरमात अरे है? मेहरारू आगे लड़की आए। ई लड़की है। बैठा, बैठा। अबे जो साड़ी पहने है। 16वाँ साल हमरे के पर्दा बहुत होत है। पर्दा के है? हाँ, पर्दा है ये। समीज सलवार नहीं जुहाते? समीज सलवार बहुत है, लेकिन हमको पहनाइत नहीं, कोनो तू रुक ना भाई। हम बहुत पुरान मनई ही भैया, जानता है, बहुत जो ना पर्दा में राखी थे। तो एकर मतलब लड़कियों सभ्य है। सब बहुत सभ्य है, जितना सोचे ना होगा उतना। ए पे बैठा तो का झांकत हो यार ये? ए पे बैठा बताए। कुछ ना। पहले बैठे देबा। बैठा, बैठा, हाँ। के होता? अरे बिटियो के ताई जो ना है, कुछ बैठा बैठा के देबे। नहीं, वैसे खड़ी रहे हो। जो पूछत पाछत तो पूछ लिया, पता लगे बैठाई है भाई, ओकरे बाद का बनाई, घूंघट उठवावा, लावा का देखी। अब ऐसे थोड़ा केहू अरे यार, तो बैठा सकत है। कुना कुछ लाए बा देखे ओकरे ताई, अरे झूरा। पहले तय होए तो फिर निकालब ना। अरे तो काहे बैठाई ऐसे, ए बिटिया, ऐसे ओकरे मुकरे बैठ जा तू, ऐसे, ऐसे बैठ जा, ऐसे मेरे साथ आवा। अब जौन पूछे को पूछ लिया। तू हियाँ बैठ। तू हियाँ बैठा। अरे यार, तो हम बैठा था, हम तो बैठे। नहीं, तू बैठ। बैठ गो बिटिया। अब उठ के तनी फिर दिखावा। फिर बैठा। सही तो है, उठ बैठ लिया था। हाँ। अरे लाली, लू लंगन नहीं ना। अरे तू शांत रहबे, कुछ हमें पूछे देबे। अच्छा ठीक। कुछ ज्यादा नहीं करता ही। ई बताओ बिटिया, का नाव है तोहार? बाबू, हमार नाव चंदा है। चंदा? हाँ। थोड़ा सा घुंघटो उठा दे, तनी देख। थोड़ा को दिखा एका देता घुंघटो ही। उठाओ तो। हाँ, ठीक है, थोड़ा दिखा देता ही। एकदम बा, अरे गजब। बाबू एकदम चंदा जैसे है। बिटिया मतलब कहाँ? चांद। एक चीज और पूछ लीन जाए, पढ़े वढ़े है कि कुछ काम वाम करे आवत है कि नहीं? चला पूछ लीन जाता, बाकी तो हमार और मन नहीं कहता। काम वाम करे ना आवत होए। अच्छा, ये बताओ बिटिया, कितना पढ़े यहाँ? आठवीं पढ़े है बस। ओकरे अगवा काहे ना पढ़े? स्कूल में बहुत दूर रहे, इतना जात नहीं रहे। अच्छा, खाना वाना बनाई लेत हू? हाँ, हाँ, सब बना ली थे। का का बनाई लेत हू? रोटी, सब्जी, दाल, भात, सब कुछ बना ली थे। सब्जी काहे काहे बनाई लेत? हम सब काहू, आलू, मिर्चा, टमाटर, सब काहू सब्जी बना ली थे। कोहड़ा के नाहीं बनाई पाऊ तू? बना ली थे। अच्छा, बनाई लेत हू। गीली बनावत हो कि सूखी बनावत हो? हम तो गीली बनाई थे। गीली, सूखी ना बनाई पाऊ तू? नहीं, सूखी ना। देखा, कहिन ना, सूखी ना बनाई पाऊ तू। हाँ, हम सूखी खाई थे। ऐसा है, दोनों जने लड़का देखे या लड़की देखे आवा है, और गचर गचर ना करा। इतना पूछा जात है, तूसे तो मैं खुद ही ना पूछी। का कमी है? अरे तो हमरे बिटिया में कौन कमी अरे है? शांत रहा। अच्छा ठीक है, ठीक है, तय करे के बात यह नहीं तो वहीं। जब तू हमरे हियाँ आया, तो पूछे हमरे लड़का, जितना मन का उतना पूछे, कपड़ा उतार के पूछे, कपड़ा उतार के बैठा है। नहीं, ठीक है। जौन मन का तौन के, आज हम पूछब। अच्छा, पूछा, पूछा। तो बिटिया बना लिए तू? हाँ, हाँ, सब बना ली। नमक मिर्चा सब डाल लिए तू? हाँ, हाँ, एकदम। का का डावा तू? अरे, नमक पहले डाल दी थे, फिर ओकरे बाद पानी डाल दी थे। मिर्चवा डाल बस तलहार दी थे। ओकरे बाद परस दिए तू? हाँ, हाँ। आग नहीं लगाऊ तू हमें? नहीं, अगिया ना लगा। तो कहीं देखा, बना नहीं पावत। बाबू, हमें तो लागत है सब गड़बड़ है। कहा तई ना, लड़की के माई नहीं है। हाँ, अगर शादी होइ गए तो फिर से अपने सबका बनवाए के पड़े। तोहे बनाया, हम तो, हमें बनावा चाही, चाहे ये बनावा, चाहे तू बनावा। ना तो हमका तो मंजूर नहीं। कहा तई तो हम पहले कहा तई जो ना लुबुर लुबुर के है बाटू, लड़की पसंद दिया, लड़की पसंद दिया। चेहरा तो बहुत सुंदर लागत है, एकदम नीमन। चेहरवा ले लिया। बतिया अइसन है ना कि हमार बाबू फेयर लवली लावत रहे, ओका हम खाए लेत रहे। ना समझा? ऐसा नहीं ना। ऐसे तब है इतनी चिकनी है। हाँ, हाँ, एकदम तका बहुत परवरिश करी था। ये आधा क्रेक तो नहीं है? एकदम फिट ही है। और कुछ गुण सहूर बचा माइत रहबे ना, वहीं के जनता है। तो अब जाए ससुरैया हुआँ सब सीख ले, जानता है, वो के सास रही है तो। हम तो ना सिखाए पाओ। नहीं, ससुराल जाबे न करे तो कहाँ सीखे? ये का भाई, ऐसा तो ना ठीक है भैया। इतनी देर पनिया पियाए, इतनी देर बैठ बैठ बतलानी, खटिया दूसरे के मांग के लाए ही। ओका हम का करी? तोहे घरे आवा ही तो तोका इंतजाम करही पड़े। अरे इंतजाम करे के पड़े तो इतना थोड़ा है, मान ला माई ना है ना। बाबू। अबे बियाहवा मान ले, नहीं तो वहीं जो ना ठीक ना होए। बाद फोनवा जो ना कह के कह दिए, बिया लड़किए नहीं पसंद। ऐसा? हाँ। हमें तो ना पसंद है, बाबू के पसंद है, बाबू के कह लेंगे। लड़की ठीक ही है। ठीक ही है? लड़की मस्त हाँ, तो है। ठीक है, लड़का के पसंद रहा चाहिए ना है, बूढ़ बुजुर्ग के जो ना पता रहे के चाहिए, उनका पसंद रहे बस। हाँ, यहो पसंद आए, यहो पसंद आए। कोनो दिक्कत होए बताया, आधी रात के लिया लाओ। अरे बियाह होए के बाद दिक्कत तो बहुत होत है, सब मने खवाए है ना। भाई बन के खवाए, पूरा घर सैता वैता मारे सब जानत है। और एक बात यह है, मौका पड़े ना तो लतियाउबो करे। ये बताए, मतलब, आप सबका ना लतियाए पड़ोसी यह गुण है? हाँ, को सिखाए माने कब पड़ोसी। तू बैठी रहा बिटिया, हम देख लेबे। ये लागत है सब गड़बड़े है। अबे कुछ न बोला, बता दे ही। बिटिया में कोनो गुण नहीं ना, सब अवगुण है बापों में। अबे कह दिया ठीक ठाक है। अच्छा। अब भाई चल के आधे रास्ता फोन कर दिया, तोहार बिटिया जो ना हम बियाह न करब। हाँ। हाँ, नहीं तो भाई बवाल बढ़ाउबा तो भाई लतियावा जाबा। चल ठीक है। का बतलाने हो तू ना? अरे एकदम सब फिट है। ठीक है। लड़की बहुत बढ़िया है, हाँ। सील है। अरे ये चाहते रहन कि ब्याह तो हो जाए। एकदम ओके है। हाँ, तो बस ठीक है। बाबू चला जाए? हाँ, चला जाए। देर होती है, अबे बसियों से काटे के पड़े। हाँ, चलता है फिर। चलता है? हाँ। चला ठीक है। और सबने देखे रहे, हाँ? तो बेटवा, कौन दिक्कत हो, हमका बताया, हाँ? नहीं, दिक्कत तो कौनो नहीं है। ये का दिक्कत है? सब बढ़िया, सब ठीक है बाबू। अरे जा बतला लिया। अरे का बतला ली है? अरे बतला लिए दिया। अभी तारीख धरे बाद सब तोहरे ना भैया। जा। हाँ? हाँ, चला ठीक है, हाँ? देख लिया, मिल लिया। थोड़े से कोने में होली। हाँ? जा, जा। अरे, जा। अरे यार, खाती समझी, देखे, ना हो पाए। नहीं, जा दिया, जा। ये का भाई? ए, छुबा ना कहता ही। हाँ, हाँ। जा दिया, बतलाए लिए। आजकल लड़की लड़का पहले जो है ना सब बतलाए लिए, उकइ लिए, नहीं तो बाद में कोनो बवाल हुए तो बाद में नहीं सर, झेलत रहा था। दिक्कत होए, हमहू दिक्कत होए। हमका तुमका काव करे का है? का हमें तोहके करे? हाँ। जो ना सब बहल्ला हो गया, ये बियाह होता है ना? एकर बाद का हमें पूछिहैं? ना पूछिहैं, ये कलयुग है। हो गया बाबू। हो गया? हाँ, हो गया। तो पसंद किया है? एकदम। तो चला ठीक है, जब बताया फिर अउबा जौन है पंडित वंडित बुलाए रहे। ठीक, लेकिन जब हम कहबे तब आया। ठीक है, लेकिन बेटवा समझ देखे रहा है, समझी? ठीक है, हम देखब, हाँ। हम देख लेना भाई ना। हाँ, हाँ। चला ठीक है, जा। तो कहाँ जा, गोड़वा धर के जाबी? अच्छा, अच्छा। खुश रहो। जबरदस्ती गोड़ धरा। तू जा। बिटिया तो हमरो गोड़ धर। अच्छा, धइ ले, धइ ले। बाबू के धर। धइ ले, इनके नासे होए। जा। अरे कुछ देबा होबा? का? बाद में, बाद में। बाद में होए, जौन होए का है। हाँ, बिटिया फराड नहीं है। नहीं, हम फराड रही नहीं। हमारे नहीं। चलबे कि हम जाई? ये फराड रहे, ई लक्षण आवा होए बिटियो का। नहीं, ऐसी बात नहीं, ना कहते जाए, अगर कोनो दिक्कत हो बताया फोन के हम। ठीक है। हाँ, हम ऊपर। लड़की के माई है ये नहीं, हम बियाह चलो, ठीक है। क्या है? हाँ। ठीक है, हम अरे का? बियाहवा का बताई जो ना हमें कुछ सही ना लगत। अच्छा तू बतावा, खानदान कैसा है? अच्छा। लड़कियाँ कैसी है? लड़कियाँ तो देखे ना है, लल्लनटाप है। अरे लल्ला, उ सुंदरैया ना है कहा तही। उ जौन है गुणा चरित्रवा, गुणा। अरे गुणा चरित्रवा सही है, कब कब रतिया चली जात, हमार कचपच पचपच होत, सुबेरवा तक फिर आ जात, पता लागत है, ये है। हमें शक भा है। नहीं, अरे सब सही है भैया। सही का बा है, रतिया में निकल लिया था ना। बस अब रहा दिया, हम जानते हैं। अरे बहुत सही है यार। अरे तो है सही कहा। गाँव को मामला है, हम जानते हैं, गाँव वाले ऐसे न होते हैं। चार जने तोरे से मिल लिए तो घर बर्बाद हो गया है। बस, जय राम, जय राम, चला।